बताओ, मजूर अबहिन आया, नाहीं तो बिया खोंट देते अगर, तो बैठाई दीत। लेकिन का बताई, टाइम दइके ना आवत है। अरे, यस तेल लगवावत है भाई धान के सीजन मा, कि यही में तो केमिकल लगवावत होई। धान और पिसान जरि गएन ही घामे में चलत चलत। हम बिया खातिर बिल्कुल इतना हैरान होइ गएन कि अगले साल से धान पिसान बैठाई बंद कर दिया। नाहीं बाबू, धान बैठाओ, नाहीं मोल ले लेत गांड़ फाट जाई तहार। अरे बाबू, बीवा नाई बोए रहन हम। हाँ। औ गएन हा एक जन का सुन के वह दे मुर्गी जोत कि उनके सुधिया नहा के बढ़ा है। हाँ। औ हुआँ पहुँचत पहुँचत बेच लिहिस। बेच लिहिस? हाँ। कहे रहा हो तब्बो? कहे रहा, बहुत बड़ा धोखा किहिन। अब कुल मान सम्मान जो गए ना, वो मार मारे कि घाय जाते आज मैं। अरे, यही पड़ोसिया में रह के एक जबान हमसे तू नाई कहो। हाँ। नाहीं तहार काम यही हम फिट कइ दीत। बढ़ा है तोहरे? बढ़ा है? हाँ। मने हे फादिल बोए देहेन 3 बीघा बैठावे के, फादिल आई जाई आधा ज्यादा। तो का हम का करब, गड़िया में खोद सब? अबहीं बैठायो नहीं? बस उहे बलाए ने कि खोटे के शुरू करें, संझा से लगा लाग जाई। अच्छा, अच्छा। तो हम ई कहना कि अब दौड़ो धूपो ना तू। हाँ। असल में धान बहुत बढ़िया छोड़े। हाँ। कवन धान हुए? मंसूरी हुए। अच्छा, अच्छा। और काला नमक। हाँ। तब फदिलाई जाई, वैसे ले जब जानवर का खवाई दियब। तो बाबू हाथ जोड़ी, हम मैं दे दिहो। तब ई है कि जैसे अबहीं ना आए, हाँ। एक हफ्ता तोहे रुके के पड़ी। हाँ। आपन बैठाई ली, वो फदिलाई जाए, बस तू पूरा लिहा जाओ। ओहो बढ़िया है। हाँ। तोहरो भला, हमरो भला। हाँ, तोहरन बदौलत लड़के हमार खाए के पाए जइहैं। अब तू कहूँ ना जाओ। हाँ। हम तो जाओ छुपाई मार के बैठो। हाँ। और जौन है हमारे का पूरा करवाए दियो, जैसे काम धंधा जौन हमरे खेते में लागी, अपने लड़के बच्चन का भेज दियो, तनी भर बैठाए दे हैं। अगर अरे भेज दिया, दुल्हन का अपने भेज दिया। हाँ। ना अपने चलाई बे। हाँ। सत्यार घरा बाढ़ी था बैठ के हो। चलो ठीक है काका। हाँ। तब ठीक है बाबू। हाँ, ख्याल ठीक है, रख। अरे। बिलांदाज। तोहरे ऊपर भरोसा करके हम जाई थे, आँख मूंद के बैठी थे घरे, धोखा ना हुए पावे। कि बाद में हाँ दूसरे कोई रुपया पैसा दिए, बस कहो कि ले जाओ, बस हम फिर जबान दे दिहन तो फिर दे दिहन। हाँ। ठीक है? तब बाबू भरोसा है तोहरे ऊपर हम। ठीक है, जाओ। हाँ, तोहर बप्पो नीक मनई रहे। तब? हाँ, उन्हों के ऊपर बहुत भरोसा करा रहे हैं। आज तक हमरे केहू के साथे धोखा ना आई किहन भैया। हाँ। तब? ठीक है बाबू, तब ना। ठीक है, चलो। हाँ, जाइत है। हाँ। आ जाते तो बैठवाए दीत यार, कहाँ बताई। हाँ बाबू, अरे एक चक्कर मिल जाए तो चाप लेते हैं, ज्यादा दिन हो गए। कहाँ जात? अरे जा रहे हैं बप्पा। हुआँ गए ना मुर्गी जो जौन बीवा सुधियान नहा। हाँ। तो उ साला बेच लिहिस। हाँ? हाँ, वैसी ना व्यवस्था भाई। तो बिलानदास मा हाँ। बढ़ा है बिया। तो उन्हीं कहा रहे कि काका काट ले जाओ। अच्छा। बैठाए लिहो आपन। हाँ। तो कहा रहे कि जैसे जब बैठे लागी हमार, अब उनके काल परसों भर में बैठे वाला है। हाँ, हाँ। तो कहा रहे कि भेज देहो लड़कवा दुल्हन का बैठवा ले। हाँ। हाँ। तो जैसे अगर फोन करिहे तो हाँ नंबरवा दे आन। तो जाओ बैठवा लिहो। बाबा ठीक है, और हाँ, चला जाओ। अगर नाई जाबो बैठवावे, तो बीवा नाई दी तब का करबो? हाँ, लेकिन रुपया पैसा लिहिस नाई है। हाँ। हाँ, कारा फिर अच्छा, दे जब काका बैठवा लिहो। हराम के दिहिस है। अरे सारे हराम के व्यवहार में दिहिस ही, हराम होई के वो। अच्छा ठीक, हम चला जाबे। हाँ। हाँ, ठीक। भूलेउ ना। ठीक, ठीक। अरे, ई तो बिलानदास फोन करत हैं। हेलो। हेलो। हाँ बाबू। अरे भाई, ये फोन लगाए रहे ना कि अपने लड़कों को भेज दे दो यार, मजूरों मिले ना आए। अच्छा, अच्छा, लेउआ करायो? सब फिट होई गवा है। अच्छा, अच्छा। तब जैसे दुल्हन तो हमरे कामे में बाझी रही। नाहीं, तब कहाँ बैठाई नाहीं जाई भाई, भेज दियो। अच्छा, अच्छा। हाँ, जैसे का कि लेडीज रहती तो मना ज्यादा लागत है, दुइ ठो मजरो है ना। हाँ। देख देख के जैसे तेज कमवा करी है। जैसे और एक्को मेहरारू ही हो कि खाली हमरे दुल्हने रही हैं? एक ठो रही, तब उ ना आया। नाहीं, तब भाई अंच पंच होई तमाम अपने रहबो सब है। अरे तो हम है ना, हमार जिम्मेदारी है ना, तोरे मेहरारू क्यों नाहीं छेड़ी भाई? नाहीं, हमहू चला आइत है ना भैया, मेहरारू रही है बगलिया, हम रहब अपन वहाँ तोहरे बैठायो। तब तुहू चलाओ ना, तब ना हम रोकित है। हाँ, ठीक है तब। आओ, आओ, सब ठीक है। ठीक है, खाई ली बस आइत है बाबू। ठीक, आओ। ठीक। जाई बाबू, कहि दी कि धन कहिया आई बीवा काटे, उनके तो बैठ बैठ के तीनों परानी हिम जरि गयन घामे मा। बैठा। बाबू बिलानदास तोहरन लगा जात रहन। हमरे लगा का करे आओ रहे हो भाई? अरे हमार कहे के मतलब है कि जैसे तोहार धनवा बैठवान हमरे सब मिलके। हाँ। तो होका बीवा सुबेरवा आई थे काटे बढ़ा है जवन। अच्छा, अच्छा। हाँ। तब तू कह रहा एक हफ्ता बाद, अबहीं 2 दिन बाकी है। अरे भैया, ताल मिर्जा बैठा है, लेवा कराए ली, ट्रैक्टरो मिला है, हाँ। और मोटर के व्यवस्था है। ऐसा है तब ना। का भाई? अपने लड़कवा का बुलाए लाओ। ले जाओ, बैठा लो, कोनो दिक्कत ना है। हाँ। हाँ। तब काटी थे बाबू। ओका काट लियो। हाँ। काटो ना, यही नियर का है। हाँ। पहले से। पहले आपन लेवक व्यवस्था कर लियो। हाँ। अरे, 1 बीघा तोहरे खेत है। पहले लेव व्यवस्था कर लियो, तब आओ काटो भाई, कितना देर लागी? अरे, हम जाइत है लेउआ पनिया भरि का है। हाँ। और ट्रैक्टरो कह दिए घोटी। जब तक वो अभी काट जब तक हम हो गोबराई चट दे काट लेब। तब और का? हाँ। चलो ठीक है, कोनो दिक्कत ना है। ठीक है तब। बाजारी। अब ना भेंटाब तब जाइत है खेतवा में। जा, जा, हम तो मोछ तान के घूमित हमार बैठ के भाई। अरे अब तोहार का पूछे क है, हमहू 2 रोज बाद ग्रीस लगाए घूमब। हाँ, सही है, सही है। हाँ। और भैया बिगाड़ू, का हाल है? बढ़िया है, अपने कहो। ठीक ठाक है यार, यह धाने के बिया हेरा रहे तो कहूँ मिलता ही ना है यार। धाने के बिया ना पइबो, ऐसा धाने के बिया। हाँ, तू चत बैठ है, मने हम अपने नाहीं बोए रहे, तुहे कहाँ दे दी? काहे के बिया नहीं बोए रहे? कुछ नाहीं बोयन। अरे हमार तो करम फाट गए यार, धाने बिया बोए रहेन हम, रतिया के सारे लीलगाय चर लिहिन पूरा हो। तब तुहे तानी छाय कहीं रहे के चाहिए। अरे यार, रहत रहेन, बस कल यहाँ खवाई रहा, चला गन खाए तो लोग उतने भरे तब जाओ संतोष मार घरे बैठो, अबे सौ धान ना बैठाओ। नाही। तोहरन का तो हमरा हाल रहा। हाँ। दुइ जने कहे रहे। अच्छा। कि ले लिहो बाबू, ले लिहो बाबू। तो मिला? आओ, बेच लिहिन। ई कहो बिलान 10वा घर रहा, जवन दे दिहिन 2 बीघा के बिया। अब उहे बाबू। तोहरे आगे हाथ जोड़ थे, हमहू का चाहे दसे मुठिया दे दो, लेकिन दे दो यार। मने हम चूतिया उतिया तोहे देखाई थे? हम और दुल्हन हमार हमरे लड़का तीन रोज गए हैं धान बैठवाए हैं तब दिहिन ही। वैसे नाहीं दिहिन फ्री का है। अरे कहूँ नाते बात में हो तो दवाई दो यार। तब जाते हो ना, नात बात तोहरे नाहीं है। हमरे यहाँ तो जय है, जय हरामी है यार, देखे जरत हैं सारे हम्मे। तब वो ठीक है ना, बैठाओ, रहाई दियो, मोल लेके खाई लियो सो। अरे यार, मोल कितना लियो, हमार तो कोटो नहीं बना है कि चलो राशन मिल जाए, हमें खाई लेबे हम। अब भैया तोहार मैटर है, तू ओका झेलो, हम का कह सकित है? हम तो पाई गए, हमार काम चली गए, अब हम का लेवा करइबे। अच्छा। अब परसों जाए के उखाड़ के, हाँ, और चट दे बैठवा दिया, मोछी ग्रिल लगाए घूमब यहाँ रोहार। अरे अब तो तोहार भैया का पूछे के, चले से कहूँ मिली तो बैठाएब, ना तो छोड़ देब, का करिए। जाओ भाई। हाँ, बताइए। गोबरे। हाँ, पा। का करत हो? अहीं बैठा रहेन। एक काम करो, हाँ, कि चलो मोटरा लगाए दियो। हाँ। और जौन है ट्रैक्टर वाले कहाँ है? हाँ। और लेवा कराई दी, बैठवाई दी धनवा। बाबू है, अब्बा जाबे हुआँ गाँड़ मराई, पाइप बिछाई, रुका रहो थोड़े देर खाली। ई का? बताई थे हम। तो पढ़े लिखे हो ना, तुम्हें लाड़ मुरई का पता? जा देखो, अब्बा 2 घंटा में लप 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 जौन बुरा बरसी अब्बा देखो। देखो गोबरे, हमें अकिल ना बताओ। जान पायो? 2 घंटा। हम भरोसा ना रहब ओकरे गूगल के भरोसा कि बरसी ना बरसे तब? गूगल ना, गूगल। हाँ। 2 घंटा में बरसी, अगर ना बरसी तो हमरे मुँह में मूत देहो तू पटक के। मुँह में मूत दिया? हाँ। अरे तो गोबरे, अगर ना बैठा ना तो भद्रा उतर जाई तोहार, एक बात जाने रहो। का करे तू पढ़ावे लिखावे यही खरती हम्मे? हाँ। कि जाए हुआँ खेते में गाँड़ मराई? तो हम चले थे खेतों में। तू चलो। हाँ, और ना बरसी तो तू जाने हो। तो फुल व्यवस्था करो, 2 घंटा बाद ना बरसी तब कहो। ठीक है। हाँ। बताओ, 10 मिनट समय बाकी रहि गए, 2 घंटा गोबरा बताई रहा कि बरसी, और देखो बिल्कुल बादर वादर कहूँ देखाते ही नहीं है। अब लिख तो बैठा बैठा फिट हो जात। अरे भैया। यही सार पढ़ लिख के खूब काबिल हैं। पूरा दिना यार यह कहत कहत बिताए दियो बाबू। आखिर अबहीं कौनो लेवा तहार नाहीं देखात। अरे बाबू ना परेशान ना, ऊपर हो जाए लेवा। तुम अपने मनवन का काव कही के बप्पा। गोबरे। हाँ। का भे पनिया कब बरसी? का टाइमिया पूर होई गए? अबहिन वाला होई। कौनी ओर से आई? हो सकत है उत्तरे से आवे। अरे तब साले उत्तर कवन में रहे, एकदम फरे देखात है घाम। रुको, रुको, छोड़ो तो बताइए। ओ लियो बप्पा। का होई गए? 2 दिन बताउते ना आए अब। कहाँ चला गए? अब टर के पूरा। कैसे टर गए? कहाँ तो रहे साले की हरामी साले पढ़े लिखे हन। कितना पढ़े हो साले तू? अरे मारो नोड़ा मिला जो साले अपनी घर पिछाड़ बैठ जा। नासी पैदा भयो रहा तू सार। जब टर के तो हाँ, टर गए। हम कहे साले गूगल के भरोसा में नहीं रहा। मोटर लगा दे साले, आधे मजदूर खड़ा है। गूगल ना, गूगल। ए भैया। फिर हम साला ज्ञान, हम सार ज्ञान बताई हरामी साला। काहे यार मारपीट अरे कहाँ गए ना बता रहे साले। जाना है ना, कहाँ गए था? हरामी साले। अरे पूरा टाइम यार बेकार कर, तेरे बाप पूत मिलकर यार दिमाग खराब करे, हम ना बैठो, बैठो, बैठ जाओ। अरे खोद के गाड़ दिया तोहे गोबरे, एक बात यहाँ जाने रहा, धान ना बैठा तो साले। अरे मान जा ले बस। हाँ। अरे यार, कौन में मान जाए भैया, हमें 10 ठो मनई है, हम कहाँ नहीं भैया, कौने काम में भैया? गाड़ फाट रहा, मोटर लगाओ सारी का है। हाँ, रम चंगाई करा पूरा दिन। अरे यार। लौटिया, लौटिया बाजी आई ना पकड़ रे। हेकर सारे भद्दर हो, भद्दर, भद्दर हो के सार का। काव खाबा तो हाथ आ जाए, हाथ आ जाए। धान तब खाबा साले। अरे भाई का तो भाई का बा? पहले बाहर दिया था हुआ। हाँ, अपन चश्मा यार। का भाई, तू है का भाई? हमें कुछ ना बे भैया, हम जाए था अपने घरे। हाथ जोड़ी बाबू, हम मोटर घरे धरा है और लइटियो है, हम पानी भरी थे लेवा कराई थे। एक बात बता दी, लइटिया है, 3 दिन होइ गा, लाइट ना आया है, तू लाइट को रहा था। हम वो चला दे मशीन। अब तू चलो। हाँ बप्पा, हाँ, मशीन ये ठीक परी। का भाई? हम जाइत अपने घरे, ये ले कहूँ दूसर मजदूर, ठीक है? अरे मान जाओ बाबू। बक चूतिया। अब तू ना आएगा, अब तू ना आएगा, अब तू ना आएगा। कहाँ से धान सारे? बताओ, कहाँ थे रे? हाँ? चलो साले, है तोर भुसैलो जवन हाल करी थे बंद कइके ना, कि तोहर नानी याद आ जाई। हो मिलान दा, तोहरे लगाया ना बच्चा। तो लई जाओ खेतवा में बियावा है, का हमरे लगा आए हो भाई? अरे लई जाबे, हमहू जानी थे लई जाबे, मगर जैसे 2 रोज रहा दियो। अरे ओकर लिए तो कल जोतावे के रहा भैया हमें। 2 रोज बाद जोता लिहो, असल बात मजूरो नाहीं मिलत है। कौन मेर ओहिना कहरा पूरा फिट कियान मजूर है, सब कुछ है, तो कौन मेर असल बात है, दुनिया में जानत हो कौन मेर मनई है। हाँ। सब धोखेबाज हैं। कहे रहन कुल तय तमाम रहा। लास्ट में कहिन बाबू हम नाहीं खाली हन। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, रुक जाइत है, लेकिन एक सलाह तोहे दीत है। का? मोटर फर्जी में ना चलायो। गूगल पर हमरे बतावत है कि बहुत जल्दी पानी बरसे वाला है, परसों ही 9 बजे से स्टार्ट हो जाई। देखो बिलान दास। हाँ। इहे बतिया हमरे गोबरे कही ना। का? भद्दरा उतरि गए। वही खटवा में उपछन है ना, उठाए उठाए पटकन हसार का। वही झूठ है, जान नाहीं लड़पक रहा है वो। जान नाहीं पावत है, हम जौन बताए तोका मानो। हम ओकरे कुल के सहारा नाहीं रहबे, हम जाइत है, आपन मशीन चालू कर दिया। अच्छा। लेवा कराए लेबे, धान कौनो मेर बैठ जाए, तू बैठाए है तो दुनिया कानून चोदत हौ। अब देखो उल्टा सीधा काका ना बोल, झाट नाहीं दिया तुहे, बियावा दूसरे के दे दिया भाई। बात के चलन कहन है। हाँ, तो वह बताए थे, जान के तो नाहीं कहो है। नहीं। जाओ तब तू व्यवस्था करो, ले जाओ 2 दिन बाद, लेकिन 2 से 3 ना हुए बस। नहीं हुई। ठीक है। वह हम कहन जनाई दी भाई, नहीं तब। नहीं, नहीं, जाओ, निश्चिंत रहो, जाओ। ठीक। अब तू ही जन। अरे हे बिलान दास भाई। का हो? तोहरे लगा जात रहेन यार। बताओ। अरे अब का बताई, कुछ कहत नाहीं बनत है भैया। अरे बताइबो भाई, हमरे लायक जौन होई जौन हम करब काहे ना। यार दो चार गाँव ऐसे टहर भएन, कहूँ धाने के बिया नाहीं मिलत है। धाने के बिया? हाँ। कवन धान चाहिए हो? अरे कौनो धान हुए, 6444 हुए, साभा मंसूरी हुए, जौन मिल जाए जौने दाम काला नमक है हमरे पास भैया। काला नमक की का नून बैठाई यार? अरे नून ना हुए हरामी साले। हाँ। काला नमक एक ठो धान आवत है बहुत, जान लो का बड़े बड़े आदमी खात है। अच्छा, तो वही दे दे तो बैठाई ली यार। तो बैठाई लियो ना, तो हमरे तो बिया अगा है भाई। अरे यार, तो पहिले तोहरे लगा काहे नहीं हम आए ना यार? पहिले आए हो तो तब तक तहार बैठ जात। कई बीघा तुहे बैठावे के है? हम्मे तो 1.75 बीघा। हाँ, तो होइ जाई उतरे। होइ जाई? जौन हमार खेतवा है, वह रोडवा किनरवा, बियवा छोड़े हन। अच्छा, वो तो बियवा तहार देखबे के हन ना। तो तोहरेन भर बचा है। तो बाबू, हम्मे तो दे दे यार। अब्बे के अब्बे 2 घंटा के अंदर ओका अपने घरे ले जाओ। अरे अब्बे हम आए थे जुरते उखाड़ के लेके चला जाबो। कैसे एक जन का हम दिहा रहे हैं। हाँ। वो है चूतिया। हाँ। उनका हम देबे ना आए हन। अच्छा। तो ओका तू लेके चला जाओ अपने घरे, वो बैठा लियो। तो ठीक है बाबू, हम घर से और आदमी का वाला लेके आए थे, उठा ली जाए। हाँ, तो तुरंत देर न लगाए। अरे बस, बस, गयन की जुरते आयन। पैसा पैसा वैसे बात कर लियो भैया। कितना लेबो? 13,000 दे दियो और का। अरे यार, धान बेचत हो कि सोना चांदी बेचत हो यार, 13,000 मांगत बाटू। तब जाओ कहूँ ये लो भाई। अरे यार, तो उचित दाम मांगो, 13,000 कौन तो 3,000 कम दे दियो ना, आपस के आदमी हो। अरे यार, उतना महंग तो धान का बिया नहीं मिलत है, जितना तू यार बोका मांगत बाटू। तो तू कितना देबो का बताओ? हम 350 रुपया दिया। भाग सारे, भाग, भाग। कुत्ता साले यार। का 350 में बिया मिलत है। तब का 3.5 लाख लेबो यार? 7,000 दे दियो, ले जाओ, नहीं तो हम दूसरे के दे दियो। रुपया 450 दिया। 500 दे दे, सारे ले जा, जा। हाँ, तो यस बताओ कि सीधा 500 चाहिए ना, तो 4,000, 13,000 बताओ तो ठीक है, हमारी बात है। ठीक है, जल्दी लेके निकलो। भाई दिव्या भैया बैठ गए, छुट्टी मिला। बड़ी गर्मी है यार। भैया चिरौजी, का बाबू? तोहरे घर गए ना? तो? तो पता लागा खेतवा में हो। हाँ, तो ये बैठा है कब्बे, ये जैसे का तो खेतवा निकलता है। तो वही दिन रिसियाई गए रहा, कोनो बात नहीं है, जैसे चल के हमार बैठवा लियो। भैया, एक बात बताई दी, अब हम वही रेट में ना बैठवा पाई बाबू। हाँ। हाँ। कै रुपया बीघा लेबो जैसे? अब एक दाम बताई दी थे, 2,000 रुपया बीघा हम लिया। अरे वही दिना 1200 माता ही कहा रहो, जुरते एक दुई रोजिया में यहाँ 2,000 होइ गए। तब जाए घेर लियो। हाँ? दूसर मजदूर हम ना छुट्टी है, जाओ। जैसे अब की हमार का मतलब रुके ना पड़ी। ले आओ, हमार कंप्लीट है, खाली चल के बस बैठवा भाग आओ। 2,000 दियो, हमार मने वो गुस्सा ही गिरा, अरे कि अब की बिगाड़ू खेत में जा तो 2,000 रुपया से कम ना ही लेबे। हाँ। और जाके कुल का बताई दी थे, 2,000 रुपया दे दियो भैया, और बैठवा देबे हम। चलो भाई, कोनो बात नहीं है, हम में काम है तो 2,000 लियो चाहे 1,800 लियो, कोनो फर्क नहीं है। आए का बैठवा दियो का। ठीक है, चलो तब बियो बताओ कहाँ है, आई थे। जल्दी आओ। हाँ, ठीक है। गोबर है। का हुआ? एक काम करो ना कि वो मजरो आवत हैं, और जाए के बीवा कटाई लियो, भकुआओ ना हमसे, गभुआओ ना हमसे। मैं तनी भर गलती कर दिया, तेल बहाई दियो, तब गभुआब ना? हाँ, तब सभे मारत पीटत है, गलती करबो तब। साले अब तक धान बैठे क परा रहत, तब कहाँ बरसी अब्बे? तो ना बरसा तो हमार कौन गलती है? जब हम मर जाबे, तब अपन बरसुआ बैठवायो, जब तक हम हन, ओकरे सहारा ना रहब। जाओ। ठीक है। फिर सार गभुआन, हरामी साला। जाइत है। पता नहीं कौने दुनिया में चला गवा। कब के कहे ना। ई बताओ, जब तू बियवा उखाड़ रहा तो मैं का करे भेजो रहा हुआ? मने हम कहाँ बीवा उखाड़ ला? तब मने एको खेतों में बियवे ना है पूरा। बीवे ना है? तब? अरे देखे बिलान दासे खेतों में गए रहा। हाँ, बिलान दासे खेतों में गए रहा, एक बिया ना है भाई। हाँ। तब का? तब का है के बीवा भाई परो मिले रहा, कह रहे आओ, काट ले जाओ काका। अब वो का हम का जाने, हम कहीं देखे ना है तो ना है। बिगाड़ू भैया। हाँ। चलो बताओ यार, बीवा कहाँ है? सार तो आओ। बीवा तो परपंच चलत है यार, रुका रहो तनी भर, सबर रखो। अरे यार, कुल मनई हमारा है क्या, मेरे फुआ इंतजार करत है। ते नाचे में भाड़ काहे कूद जाती भाई हरदम हरदम? अरे यार, बेवकूफ दिखाई था तू है। जब बीवा भाई का हो गोबरा? अब हम का जानी, जब कही तो वही ना है बियावा तो ना है। अब हम ऐसा तो नहीं कि गेम खेल के बेच ली सार। नाही, बिलान दसवा यही में ना है बप्पा। हाँ। तो एक काम करो मजूर, हाँ। तू बैठो। हाँ। और हम हो बाप पूत पता कइ के आइत है। सुन लो भैया, हम बैठे ना आए ना, बैठावे आए ना धान। केके फोन हुए? हम आइत है, घंटा रुका रहो तू बस। जाओ जल्दी आओ, बता हाँ, दी थे। यहीं रहो। तू वहीं बैठो मजूर ना, कहूँ जाओ ना। हम चल अपने मने उनके लगे बैठी थे। हाँ, ठीक है। आओ गोबरा। या, बप्पा, या। ए, ये रुको। बताओ भैया बिलांदा। का भयो? कि कहो काका जाओ बिया काट लिहो। हाँ। और लड़का का मजूर का पठैर खेतम, तब तोहरे खेतम बीवे नहीं है। तब तुमसे हम काव कहे ना कि जल्दी करवाई लियो, तो तू हमें कमवे नहीं करेहो। तब तो का कहो? का किहन? हाँ। हाँ। असल में है एक जने हमार बहुत खास आदमी हुए। हाँ। अब वो लेवा करवाए फिट करे रहे। हाँ। अब बिया उनके घट गवा, 1.5 बीघा। अब वो आए गोड़े गिरे लगे तो कुल का करी भाई, दे दिहन हम उन्हें ले गए। ये बताओ बिलान दास, हम, हमार मेहरारू, हमार लड़का, हाँ। तीनों तोहरे खेते में आके बैठवान है, तोहार कर्जा रहन कि तोहरे बाप का कर्जा रहन? तो वही बीच में तू काहे नहीं बैठा लियो रा भाई? अरे सारे बिया हमार है, काहे का बेल रे? तोहार कैसे रह जाए? कैसे ना हमार? तब वही कवन साल लिहिस? काहे ना तू लियावा कराई? कवन सार बिया लिहिस, एका तू बताइ दो कान खोल के बात। कवन सार लिहिस? हाँ, कवन सार बिया लिहिस? और ना बताई तो? काहे ना बताइबो? तो अब तू पियला जाबो। हाँ। हाँ, क्या बिया लिया? गोबरे, तू ज्यादा ना चम चम करा। वही दिना बताई ना, ओड़ा के रहा गूगल वाला कुछ बताया रहा सार। हाँ, तो लड़का हमार होय, हम मारब। तो थोड़े उंगली लगाए पाइबो। थोड़ी अंगुरी लगा। हाँ। जाओ, दाई दिया ना ब्लड प्रेशर, जो झटिया उखाड़ को, जाओ उखाड़ लियो। लइके अभी बैठौते हुई। ब्लड प्रेशर का दिया हुआ है? और का, 3000 का बेचन है। और तू का हमें दिया रहो, कुछ दिया रहे हो? माने सारे गांड मरावा के अम्मा पप्पा हम कराए बिल गाथे तोरे। अरे भाई, तू तो गाँव गढ़ी रहो, काम कइ दियो। हम उनसे जाए थे, मिली थे, और तू से हम निपट लिया बिलान दास। हाँ, हाँ, जाओ। हाँ, एक बात जाने रहे हो। जाओ, जाओ। हाँ, आओ गोबरा। इनका मौती ये लिखा। हाँ। जाओ, जाओ। या भैया। ये बताओ ब्लड प्रेशर। का हो? कि जब वही दिन तू हमसे पूछे हो हाँ। कि बिया केकरे में लिहा हो, हाँ, हम हाँ। बताए देहन कि बिलान दास में लिहा हन। हाँ। तब जब बिया हम लिहा रहन, तब तू काहे के ले लिहो? ई बताओ, कहूँ जबरदस्ती लिहन बाटे, जब दिहन तब लिहन। दिहन तब लिहन। हाँ। हमरे तीन परानी जाए के तीनों धान उनका बैठवान है। तो जब तू से बताए रहन तो तोहर बेजा है कि ना है? अब तू तीन परानी चाहे जाओ बैठाओ, चाहे छह परानी जाओ। हाँ। जब बियावा हमें दिहन तब तो लेके आएन यार। तब ते सारे काहे बीवा लिहे जब बीवा हम लिहा रहन? देखो सारे फारे ना बतुआ का बताए दीत बाटे हम। अच्छा, सारे फारे नहीं, खोपड़ी सनका है, एक बात जाने रहो। तो जितना धान नहीं बैठ का है। तो तू का कर लेबो? अच्छा, का नहीं कर ले पाए? तो है मेरे करे चाहिए। सार नहीं के जब हमार खेतवा में है, सार कहबे सारे? दबा जब चला जा बजुरता है। अब हाँ। वाला हम मुंह मारब जुरते अब हम। लेके चला आयो। साले नहीं के जब हमें बैठा दे तब तो बैठा हम। ते साले धान के बाद धान ना काला काहे कह रे? कहाँ से काला कहा सारे? नारियल का कटोरा कहे। हाँ, जहाँ जौन कहूँ, काला ना कहूँ मैं। गोरा साले हम साला दुनिया का काला काला कहबो। अरे चलो राती में अजोरी रात हो तो ऐसे फेटार चमकबो, बतावत है कि हमें उज्जर उज्जर कहो। तो चमका से तो तू ऐसे कौन मतलब रे? साले हरामी, मारे पर फूट जाए भुवना उवना। जब ना जब रे धान के पियो, जाओ, ए बाबू, ए, चारे छह मुठिया दे दिया। तेल ना लगा गोबरा। हो। अब तो साले। जाए ना सजवाई। हरामी सारे बेहोश हो जा, धान खाए के बाद। अरे हम प्यार से बतवा से तो ये बतवा, ये बतवा दे रे। ये मेरे कहाँ ले साले बिया रे? साले ने काम अपने जबरदस्ती लेके आए हैं। तो तू काहे लेके आया जब जाने रहा पापा हमार खरीदे तब? अरे यार, हमें नहीं पता रहा के खरीदे बाटे। ए गोबरा, चल बिलान दाद से मिली तो बताई। इनके तो सार के हम खेतवा में से भी वो उखाड़ ले जाब। हे बाबू, धरे हो तो दे दे। फिर सारे तेल लगावा। मारे हो, ओकर बाद तेल लगावा। हमसे। अब आ क्या? इन्हें लइके चलो साले का। हाँ। हमें का लेके चल? वही सामने सामने बात हो, तू पियला बाप वही। हाँ, सारे, हाँ, चल, चल, चल। चल, चल, सारे, चल। हाँ, का चली का? साबित कराओ यही बात। बियावा दिहिन? बीवा दिहिन? कैसे बिया दे दी भैया, हम जब तू बीवा के उनसे रुपया लिहा हो, तब कैसे बीवा दे? अरे, ये तो कहा था कि हम नाहीं ले रहे हैं, वो जबरदस्ती दिहिन है। हाँ। आए हो? मतलब पैसा लेके दियो है ना? बताओ, हम कहन के बिगाड़ू खरीदे ही पहले से, तो कहन उन्हें रहा दो, हम उनसे निपट अरे यार, कितना सारे आप झूठ बोलत बाटे यार, कब हम कहन बाटे कि बिगाड़ू खरीदे बाटे? तू यही कहे हो भाई कि ये का तो नहीं कही ना कि हम दे दो, जय जहाँ उखाड़े खोए मार उखाड़ ली है। हाँ, हाँ, एक चक्कर कहीं अरे यार, हम तो नहीं कहा गए हैं यार। तो भाई का भाई, परपंचवा तोहरे हमरे लगा का करे? 13,000 मांगे पूरा गलती तोहार है, पूरा गलती तोहार है। अरे यार, बेचे जब तू जाने रहो कि बिगाड़ू लिहा है, तब तुसे इनसे बतवाही नहीं चाहिए। का हमरे घर लाइटर भेजवाए रहो कि हमें पता रहा कि बिगाड़ू खरीदे है? साले हम तोहे बदे बता, अपना मिलके बताए ना। तो हमें नहीं विश्वास रहा कि तू खरीदे बाटे। हाँ। हाँ। तब कौन ऐसा है, सुनो हम बताई दी, दिहो कि नाहीं दिहो? हम ना देबे, हम बैठा ठीक किहो, ठीक किहो, ठीक किहो। ऐसे ठीक किहो। एक दिन ये आए हमसे मिले। हाँ। इन्हें सार का हम बिया दिहा रहे, सब फिट फाट रहा। हाँ। ये हमसे टाइट बोल गए। हाँ। हाँ, वहीं पुला बैठा रहे, मिले। टाइट बोल के काव कहा थे कि एहमे करबो तो वंचक पंचा गरियाए दी। तब कहा तो वो बात के चलन मा कह देन। बस वही मन मा धइ लिहन कि इनके धान ना बैठ पाई भाई। पूरे इलाका में बिया ना बैठेबो कैसे? तो एक बात इहो जान लिहो बिलान दास, अगर बिगाड़ू धान नाहीं खइहैं, तो गौवा में कोई नाहीं खाई। क्यों नाहीं खाई? कोई नाहीं खाई। कैसे ना खाई जब बैठाए गवा तब? बैठाए गवा? हाँ। हमरे पास है उपाय हो गए। ये सोचे थे फूंक दिया भो। फूंक दिया तो पियला जी हम अब एका ध्यान रखे रहो कि कहूँ आग लाग पूरे इलाका में, तो बिगाड़ू के नाव आई। उखाड़ लिहो जाओ, तोहरे सब बहुत है। फूंक दिया वो तो एक लड़का है, गटैया काट के कहूँ बहाई दिया। है हिम्मत? भाई जब काट के बहाई दिया तो का उखाड़ लेबो? रात बिरात सार लौंडिया बाजी करत है, हर बार का 20 चक्कर वैसा अकेले देखने बतुआत हम। तू अपने आप का 30 मार खा गौवा में बना हो। ये हमें बता दो तनी भाई। इज्जत ना झारो। हाँ। 20 चक्कर सार घर में कूदा गए, मारा गए, साले ओकर बात ना करना तो हम मोटे ना हो, तू कहो हम सुना, अभी पूरा बात हम ना हाँ, तो हाँ, घर में कूदी, जेकर नस्तानी जे कूदी, तोहरे तब का तरह लौड़ा कूदबो। साले। हाँ, हाँ। कि सार छिनरा है। छिनरा है, छिनरा हमार लड़का हो चाहे छिनरा हो चाहे तब तो गंधा था सार। गंधा है जो। अरे तो अपने उम्र के मेहरारू बिटियन का छेड़े तो सार बुढ़वन का छेड़त बाटे। सारे तोर का जात है रे? सुन, अरे इतना घटिया सार पट्टीदरिये में कूद परा रहा भाई। हाँ। हाँ तो कूद अब सारे भी एक बात होता तो का कुल काहे पेले ही? सारे कहते कूद्यान, मर्दे तो कूदत है। ना तो कूदत है सारे। तो पट्टीदरिये के कूदत। तोहरे कहूँ कूदे जीवन में? कूदन है। कहाँ कूदे? टावर से। हम अपना घर बनाए टावर से कूदे। हमारे इतना ऊंचा ना कूदे होई, 7 फुट के गड्ढे में कूदा रहन भाई। वाह, वाह भाई, तो बहुत ज्यादा। ये सारे दोनों मिला लंडू। ए, हम ही परपंच करे ना आए हैं। हाँ, तो सीधा हमार बिया फाइनल करो, बस। बिया हुआ हम फलाने ना दे जाओ। तो बिया अगर ना देखे बिलान दास, तो इज्जत से हमारी का है। हाँ। 3 दिन का है। कै रुपया कही गोबरा? 300 रुपया रोज जोड़ के ले लियो। 300 रुपया साले हम मजूर हुई। हम 900 रुपया ना दे पाए, सारे इतना महंगा काहे बतावत हो? तब 350 रुपया लगाई दियो, और कहो। तीन उनसे नहीं, 6000 रुपया लिया भाई हम। 6000 भूल जाओ, हम देबो ना, जेका जोन बलाए को बलाए लियो। के बलाए लियो? तू ही। हम क्या का जाई बलावे? हमारे सबका नाम पर पियला जाई अब। पियला जाई? पियला जाई और का? के का? तू का? हाँ। ठीक है, तो हम चलित है भाई। ना, कहाँ जात हो भैया? बे सारे बहुत हरामी है, दोनों मिला। तो हम पियलब ना। इनके सान के इज्जत उज्जत है ना, बे तुरंत मार मूर के धई देंगे। ऐसा है ना? हाँ, हाँ। तो हम वही ले दो तो प्रधान का बुलाई तो। प्रधान का बार नोच ली है, का प्रधान का का बुलावत हो? अरे वह प्रधान का तू बहिन आए जानत हो भैया। हाँ। अब वह समझाए के फैसला कइ देहे। जैसे एक बड़ा सीधा कइ दी है। वसत प्रधान, वसत प्रधान बहुत बिगाड़ू देखे न अपने जीवन में। प्रधान, प्रधान के काम नहीं है। तब भे ठुन्ने अरे सारे अपने मौजो प्रधान के बात करी थे रे। तब का करिए, जाए झाड़ू करिए रे, अपने जब दे है। ई ना पे समझाई दे, कुछ अपन निष्कर्ष निकरी गाँव के हुए तब हो। हाँ, हाँ, कान खोल सुन लियो, 6000 रुपया हमें चाही, 2000 रुपया रोज, 3 दिन तोहरे खेत में बैठवा ना, 6 से 5:30। हम उतरन ना जोन प्रधान के, हम अम्मा के ज्यादा पप्पा। हाँ। ई साला गरम निकास दिया खराब अम्मा का। हाँ, जब निहुरा रही हुई है तब ना। साले अम्मा खिला मार सारे, हरामी सारे, मार। अरे। हम निहुरत में ना देखे ना। मार सारे का हरामी। हम निहुरत में ना देखे ना भाई। तब? जब बैठाव रही टंगवा बाई के, तक चक्कर ताक दिया ना। बस हल्का सा एक चक्कर ताक के ना, बस ई ताके तो हम शर्माए उठेन। हाँ। हाँ, तोहरे लोग हम वैसे नहीं, तोहरे दुकान ना, उन्हें के पठाए ना। हम आए ना बगलिया रे। वह फोटो ये हमरे WhatsApp पर भेजे रहो भाई, यहाँ। देख ले। वो ना आए रहा यार, वो दूसर जनी धान बैठावर रही। सारे का फोटो ये डाल तो नहीं दे सकता है। असल में जब धनवा बैठो तो हियाँ पर बटोरे ना आए रहा थी साहब। हाँ। तो ऊ दूसरे के यार हमरे खेतवा में यहाँ से बगलिया रहा, उनके भेजे रहा। अच्छा, तब देखो कौन बात है? अब्बे धान धाने रह जाई। मेहरारू तक बात ना पहुँचे बात। प्रधान का बुलाई था। हाँ। हेलो, कहाँ प्रधान? ते चला, ते समझौता करे रहा, आवत है। माने साले हाथ ना समझौता करे रहा, वो आवत है तुरंत। तब भाई का करे, कोई जान के? प्रधान एकदम फिट बैठा रहा था, बस फोन खाली जाए, बस आए जात है। हाँ भैया, बताओ। जय राम जी प्रधान। का हाल चाल है? बहुत बढ़िया। ठीक हो? हाँ, बढ़िया है। बताओ, बताओ प्रधान से पूरी बात। ये बताओ, हाँ। हम बिया दुनिया में नाई कहूँ पावर। हाँ। या हिनके हियाँ सुधियान। हाँ। गए हिनके हियाँ बिया लिहन। हाँ। ठीक? और बिया के पैसा कहीं ना लेबे, आयो हमरे, हमार खेत बैठवा लिहो। हम, हमार दुलहिन, हाँ। हमार लड़िका, हाँ। तीनों जने गए हिनके खेत में बैठवान 3 दिन। हाँ, बैठवायो। और 3 दिन बाद हम कहेन हमार जब लेउआ होए उखाड़ के बैठवा दे। तब ये सार बीवे बेच लिहिन दूसरे खाते। तो ठीक ना किहे प्रधान। प्रधान जी, ये है दोगलवा हुआ है। अरे ठीक है, होइगा, आपन जोन होत है ओकर ले लियो, जोन उनके मुआवजा होत है ओकर दे दिया। हाँ, बस प्रधान जी, बस यह है। अरे प्रधान जी, असना कहते तो ठीक है। गरीब मनई है प्रधान। हम बहुत गरीब हैं, अबला आदमी हैं भाई, हमरे अटत ना है। हम दे देंगे भैया पैसा। नहीं, नहीं, प्रधान जी, तू ना दियो, नहीं तो बात हमारे पहले बात प्रधान से लेबे ना करब, नुकसान करी नहीं है तो ये भरे। अरे तो ठीक है, हमारे आदमी हो भैया। हैं? कै रुपया लेबे तो एका बताओ। हो तो प्रधान बिल्कुल लंडूस, बिल्कुल पियवा लंडूस हो। यही ले। ए, बकचोदी ना कर, भारी मतों से जीतता है 350। भारी मतों से ले। ज्यादा गरमाओ ना, ठीक है? तुम्हें मुआवजा चाहिए, बात खत्म। मुआवजा नहीं। हाँ। तू प्रधान काव पढ़े रहा, तब होई गयो रहा। पढ़े ना, मैं मनई दे के वोट तो हम प्रधान बने नहीं, हम पढ़े नहीं के नहीं। ये बताओ, ये इतना गंवार है सार, का तो पढ़ के प्रधान बनत है। पढ़ के क्या प्रधान बनत है? हम नहीं, चक्कर हम प्रधानी के फार्म डाले रहे, ऐसे नहीं भाई। ई सार लबर लबर का बोले ही रे, बिचवा में जब बात होत है तब। सार फार्म नहीं, पर्चा दाखिल होत है, ऐसे उठा के पटक दिया, साले कुल हड्डियां अंते हो जाए, बा महतारी नाचिन पे अगर बोल दियो, साले रहो तू। प्रधान भी जब बात लगा, साले। हिंसा ना, हाँ। आराम से, आराम से। लड़ाई झगड़ा नहीं। दुनिया चलत है सार। आए नहीं तो यहाँ प्रधान के सम्मान करो, ऐसा नहीं है कि हम का नाम है, बुलाए तो हमें बेइज्जत करो। अरे प्रधान, तू कह दियो कि सारे 200-300 रुपया दे दी, भागे सार कच्चा किहा है। जब ये बेजा काम किहा, तब तुहैं नीक बात कहे चाहिए कि तू बिना अंदाज गलती किहा। हाँ, तो गलती किहा है तो का मुआवजा दिए के तैयार है कि का करबो, मार डरबो? कितना देख के 6000 रुपया हमें दबाओ। 6000 के, 6000 कहाँ भवा? कहाँ भवा? हाँ। 3 दिन हाँ। बैठवान है तीन मनई। इनके मेहरारू बैठा हम, हमार दुल्हन और हमार लड़का। तीन मेहरारू ही तो रे। हाँ। तब मेहरारू बैठावत है कि उनका मेहरारू देखत रहे हो? हमें तो नहीं लागत है कि तू उनके बैठवाए होबो। अरे प्रधान जी, हम खुद ही देखत रहन, का बताई? जैसे हमार मेहरारू रही, हाँ। हमार लड़का रहा, हाँ। तो हम ना अइबे रहन। हाँ। ये सारे हैं छिनरा। हाँ। तो हम कहन चला, जब वैसे रहा तो बगलिया रहा, कुछ अंच पंच ना लड़कवा तोहार वहाँ होटलवा बैठा रहा, चाय पियत रहा। हैं? तो वहाँ लड़का वो हम भेज देना प्रधान जी ना, भेज देना जैसे मैं तू हो प्रधान बिल्कुल लंडू। अरे लंडू ना। अब जो सच्चाई है वो का हम बताएं। सुनाओ। हाँ। पैसा कितना चाहिए रे? 6000। सारे जब प्रधान का कहो चौड़ा तब सुनत है लौड़ा, बा मिला दूसर है, पहले दूसर है, तब का लंड पैसा हे प्रधान, ऐसा तू ना बैठा पे, वो हम बैठा हाँ, हाँ, तब ठीक है, बैठा लो, हम जाए, पीछे हम प्रधान आपकी वोट हम ना देबे ना यार। प्रधान बनाई ना बिल्कुल पकड़े बनाई रहा रे, जब कहना प्रधान का ना बनाओ लंडू से तब। हाँ। दे सारे 6000। 6000 ना देबो तो अब देखो, अब जोन पेलाई करा जाए। हेलो, यहाँ अपन भी अच्छा ले। ये हमार मोबाइल काहे दे? हम ना जाने। कपड़ा जेब में धर। हाँ, पायो ना, 10,000 का मोबाइल है, बस। बस, हम तोहरे दोनों जने निपटाओ। 6000 दे दी, हाँ, तोहार मोबाइल होई तो। हाँ। अब आयो मोबाइल ले जाओ। अरे यार, झगड़ा बवाल तोहर उनसे बैठा रहा, हमार मोबाइल काहे तू ले लियो यार? हमें बिलांदाज दीनी ना। बस तो सार कह रहे हो कि बिलांदाज दीना, उनसे जा लियो तो मोबाइल ले जाओ। जा मोबाइल से ले ले उनसे। हम जाए थे थाने पर। जा, जा, झांट खा रहे हो, खा लियो। जा मेरे थाना, जा मेरे रुपया दे दे। का हुआ? थाना जा मेरे रुपया दे। तो मोबाइल लाल पकड़ लिया हो। हाँ, मोबाइल तो बिलांदाज पियला जाई, हम हाँ, जाने। क्या करे ना रिपोर्ट कर मेरे? हम अपने खिलाफ कह लेबे उल्टा। हाँ, जा, जा, सारे, जा, सर, बात है तो। तोहरे खिलाफ कर सारे। राजो, चल, घबरा।